देखो रूपमती, तोहरे लगे हम दिन भर में 10 चक्कर फोन लगाए चुका हन, लेकिन तू हमार फोन उठौतिउ नाहीं और फोन तहार बिजिए आवत है। अरे हमरे प्यार में अइसन कवन कमी तुहें देखाई गए, जवन तू हम्मा यह मेर के धोखा देत बाटिउ? देखो ई ठीक नाहीं है, एक बात एका ध्यान रख लियो। अरे 5 साल के प्यार हमार तोहार बाटे, यह मेर भुलाई जाबू, हम जिंदगी में नाहीं सोचे रहन, जान पाई बाटे। अरे हाँ, जैसे हम्मा तू खरीद के फोन दिहे बाटेउ, जान पाए बाटे। अरे बाबू के हमरे फोन हुए, जब समय पाइब तबे तो फोनवा लगाइब तोहरे लगा। और वही कहूँ बतुआत बाटे तो एकर मतलब नाहीं हुए कि हम बिजी बाटी कहूँ, जान पाए बाटे। बार बार फोन लगावत हो, हमसे पूछत नहीं कौन हुए, कौन हुए। हम काव कही बच्चे, कौन जवाब दी कि के हुए, के नाहीं हुए? ए बाबू के तोहरे फोन हुए तो आज से 4 महीना पहले तू दिनों रतिया हमसे बतुआत रही, तब समय मिलत रहा, तब तोहरे बाबू के फोन नाहीं रहा, तब तो कहत रही घरे के फोन हुए, हमरे ही लगा दिना भर रहत है, रतिया भर रहत है। अब का होइ गए? अरे रूपमती, तू भूल गई बाटे। अरे जवन कहियो तवन लाइके दिहन, जवन मांगियो तवन लाइके दिहन, जब कहियो तब आयन। हमेशा एकदम से तोहार ख्याल राखेन अपने परान से ज्यादा, लेकिन आज तू हम्मा यह मेर भूल जाबू, हम जाने नाहीं रहन। देखो, हमार तोहार जात एक्के नाहीं हुए, लेकिन तबो अपने महतारी बापे का हम मनाए लिहन बाटे कि शादी तुही से करब, नाहीं तो कहूँ करब नाहीं, रंडुए रहबे। तबो हमरे महतारी बाप मान गे बाटे, चलो ठीक बाटे बेटवा, जौने खुशी बाटे वही से ना कइ दियो। लेकिन तू हम्मा यह मेर के धोखा देबू, हम सपना में नाहीं दे सोचे रहन, समझ पाई बाटे। अरे तोहरे साथे जिंदगी बितावे के सोचे रहन हम, और तू हम्मा यह मेर कहिया धोखा दे के चल दी बाटे। अरे तोहें अगर जो हमसे केहू और बढ़िया मिल गए हुए तो बताई दियो साफ साफ, यह मेर हम्मा ई भरम में ना डाल कहिया रखो। अरे हाँ, हाँ, हम्मे मिल गए बाटे केहू दूसर। मने ना हमसे तो सुंदर बाटे, ना हमसे पढ़ा लिखा बाटे, ना और कुछ हूँ। अरे जब तक हमार फायदा रहा तब तक तोहरे लगे रहे हम। जब हमार फायदा खतम होइ गए तो हम तुमसे आपन पीछा छोड़ाए लिहे, जान पाए बाटे। अब आज के बाद ना हमें लगे फोन किहो, ना और कुछ। जान लियो एक बात तो तू, नाहीं तो हमसे बुरा होई केहू नाहीं। दादा सब ने कहि दिया भाई, और लइके जाए कहिया पुलिस स्टेशन में पहुँच जाए मोबाइलिया कि 50 चक्कर फोन के परेशान करत है ये, जान पायो है। और दोबारा फोन ना किहो, एका जान लियो तू, समझ रहे हो है? अरे मोरे राम हो राम, बाप रे बाप, यही मेर का धोखा हमरे साथे। हम तो सोचत रहन कि रूपमती हम्मे अपने जान से ज्यादा चाहत ही, लेकिन तो आज तक ये हमार खाली खाली इस्तेमाल किही। तबे हम कही कि बताओ, इनके साल महिया चार चार बार बर्थडे आवत है, लेकिन तबो हम इनके बर्थडे आवे पर कौनो एतराज नाहीं किहन। जवन हमरे आटा जूरा, जवन हमरे रहा, ओका लइके आए के इन्हें दिहन हम। लेकिन ई हम आज तक नाहीं समझ पाए रहन कि बताओ, ये हमार इस्तेमाल खाली खाल हमार फायदा उठावत बाटी, हमरे प्यार के, हमरे भरोसा के, हमरे विश्वास के, सब कुछ तोड़ी बाटे आज तू। अरे अब तुहें काव कही हम, तुमसे सच्चा मोहब्बत किहे बाटी, तब तुहें छोड़ दीत बाटे ना तोहरे खुशी के लिए, नाहीं तो जान पायु है, तोहर जिंदगी ना बर्बाद करके रख देते कल्लू, तो कल्लू नाव ना रहता हमार। अरे जाओ, जाओ, कल्लू का छोड़ के तुहू सोचबू कि हाँ, हम केका छोड़ेन बाटे। हमरे ऐसा अगर जो लड़िका तुहें मिल गए जीवन में ना, तो फिर तुहू कहियो कि हाँ, मिल गए बाटे हम्मे केहू। अरे जाओ, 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 तोहरे है ना 75 जने हमरे पिछवा घूमत हैं। अगर जो अब्बा चप्पलवा के अपने धुरिया झाड़ दी ना, तो ओका उठावे खत्ती 20 जने तैयार रहत हैं, जान पायो है। और तू हम्मे चला बाटे वैसन में बोले। अरे जाओ आपन देखो तू पहले, सकल ना सूरत, राव राव मूरत। चला है बड़काऊ बना एकदम से नहीं है। अरे शादी तहार नाहीं होई, बियाह तहार नाहीं होई। अरे हम तो ऊ रहन ऐसन कि तोहरे साथे 4 साल बिताए लिहन बाटे, जान पायो है। नाहीं कहूँ और होत ना तो तोहरे मुँह पर यहाँ थूकत ना, समझ गयो है। जाओ, जाओ, तू आपन काम देखो और हम चली आपन काम देखी। नाहीं अब्बे दादा हमरे अइहैं ना तो मोबाइलिया पकड़ाई देबो नहीं कहिया, समझ पाए बाटे। ढेर नौटंकी ना कर फोन लगाए लगाए। और आज के बाद अगर जो फोन आई गए ना तो फिर जान जाए तू और तोहरे काम, समझ गए बाटे। चलो रखी बाटे फोन अब, और ढेर नाटक ना पालो हियाँ। जाओ भैंस चराओ तू, जिंदगी भर खाली खाल भैंस चराए हो, और वहीं बैठा भैंस चराओ वहीं तू। हाँ, भैंस चराइत है, चराइत है रे भैंस। जब हमरे बाय भैंस ना तो हम चराइब। और याद करब तू पुरान वाला दिन, ये भैंसिया देख के यहाँ तू हमरे ऊपर लोभान नहीं हो। कहत रही, "अरे, इतना अच्छा भैंस चरावत, इतना कुल्ला भैंस तोहरे बाटी।" ये कुल देख के यहाँ तू एकदम से ना हमरे ऊपर दीवानी भय रही हो। लेकिन तो हमार बुद्धि मरा भरभष्ट रहा एकदम से ना वो, कि हम समझ नाहीं पाए बाटे कि तू हमार खाली खाल काटत बाटे हो, समझ पाई है। लेकिन आज हमरे एक समझ में आई गे बाटे। और अब ऐसन बात ही आई गा है ना, तो तू करो बियाह, देखित बाटे तू कहाँ कइ लिया तू बियाह। और जौने से बतुआत हूँ ना, वैसे मिलित बाटे हम सारे सना। रुको। अरे का हो कल्लू भैया, बड़ा परेशान लागत बाटे, भैंसी बैठा हाथे में फोन लिहे बाटे, का भवा? अरे कौनो दिक्कत परेशानी हुए तो बताओ, हमरे लायक होई तो ओका हम जरूरे हल करबे, ओका जरूरे ओकर कष्ट निवारण हम करबे। बताओ भैया, का दिक्कत परेशानी हो बाऊ? अरे ये काका, तुमसे अब हम का बताई, आज के समय महिया सच्चा प्यार और सच्चा मोहब्बत मिलब बहुत गाढ़ बाटे। अगर जो कौनो मिलि जात ही ना, तो इहो नाई एकदम से ना मना मा 100% संतुष्टि रहत है कि हमसे सही में प्यार मोहब्बत करत ही कि हमार खाली खाल काटत ही। अरे समझ लियो, अगर जो 100% लोग का प्यार होत है ना, तो हमें से 2% लोग का सच्चा होत है। 98% लोग तो खाली खाल फायदा उठावत है और काटत है बस। यक्कै चीज है हम जानीत हन भैया। आज हम्मे जवन मेर धोखा मिला है ना, हम जीवन में सपना में नाहीं सोचे रहन कि हम्मे यह मेर धोखा मिली। अरे 5 साल का प्यार हमार रहा भैया, 5 साल का प्यार रहा काका, काव कही अब तुमसे हम। देखो भैया, हमरे लगे एक जुगाड़ है। अगर जो तुहें उनका जलावे को होए, तो एक काम करो, पहुँचो अपने महतारी बाप के लगे और बोलो उनसे कि हमार बियाह कराओ, चट्टे मंगनी पट्टे बियाह। एका देख के तो वैसा उनके पिछवाड़े महिया आग लाग जाई। यही काम करो बाबू, समझ पायो बाटे? अरे अब्बे देखो वही लगे न, तुरंत एकदम रॉकेट लाग गए पिछवा, तो कहो का बताओ, हम्मे छोड़ कहिया तुरंते बियाह कैलिस। यह सोच सोच एकदम परेशान रही। ऐसन बात है काका, तो रुको भाई, समार देखो तू यहीं, और चलित बाटे हम अपन बतावे अम्मा सना बाबू सना कि हमार बियाह देखो, शादी कराओ। अब तोहरे लोग के मन से हम शादी करब, अगर 10 दिन के अंदर हमार शादी कराई देबो, तो नहीं घर छोड़ के हम भाग जाबे। एका कुल सुन के तो वैसे वही लोग एकदम सना चौंक जइहें और तुरंत हमार शादी बियाह हेरे लगिहें। अरे भैया जाओ जाओ, तू आराम से ना जाओ, एकदम निश्चिंत होइके जाओ। अरे भैंसिए तोहार कहूँ ना यही हुई है, परेशान ना हो, तू जाओ। अरे काव कही चटकीला बहिनी, बेटवा हमार कान कौन एकदम बहल्ली के पीछे पड़ गया बाटे कि हमार काव इनको बनते नहीं बा तनिका भर। इतना बढ़िया बढ़िया रिश्ता ओकरे लिए आवत है, लेकिन तो दहिजरा पुतवा कहत बाटे कि हम कहूँ बियाहवे नहीं करबे, करब तो अपने मन से करब हम, नहीं शादी वादी कहूँ नहीं करबे। अब हम काव करी, इतना परेशान रही थे यह सोच सोच ही से हम काव बताई। अरे ये जिज्जी, आजकल के लड़कन के जनते बाटी कौन मेर होत है, 4 दिन के चाँदनी फिर अंधेरी रात, वही मेर हाल रहत है। अरे काहे परेशान होत हो, रुको कुछ दिन और देख लियो, फिर ओकरे बाद पता लागी कि हाँ के साथ देत है जिंदगी भर, के साथ नहीं देत है। अम्मा हो, तनी सा हरियन देखो तो, घूमो तनी सा, तुम तो बताई। अरे का भैया, काहे रोवत गावत बाटे, उतना कवन परेशानी आई के बाटे तोहरे ऊपर, कवन विपद टूट पड़ा बाटे, आय? का बाबा, कुछ बताइबो तो, कौनो मारिस वारिस बाटे का? अरे अम्मा, ना हम्मे केउ मारिस बा, ना हम्मे केउ गरियाइस बाटे। अरे काव कही हमरे ऊपर काव बीतत बाटे, अब पहाड़ टूट पड़ा है दुख का एकदम सना। एक काम करो, शादी करावा चाहत रही अपने मन से ना हमार, तो कराओ शादी, लेकिन 10 दिन के अंदर अंदर कराओ शादी हमार, शादी कराओ हमार तय। अरे काव कही अब हम, आजकल के समय महिया केउ नाहीं होत केहू कहिया। अरे 5 साल से साथे रहेन अम्मा, 5 साल से। यही मेर के धोखा दे के चली गई, हमरे विश्वास के, हमरे भरोसे कहिया एकदम आग लगाए के कि काव बताई तुमसे अब हम। अरे भैया, काव कहत रहन तुमसे तब हम, काव कहत रहन कि आजकल के समय में केहू केहू के होत नाहीं है, लेकिन तो तू माने वाला नाहीं रहो, तो हम काव बताई अब हम। अरे अम्मा, काव कही तुसे अब हम? अरे जितना सेविंग, जितना पैसा बटोरे रखे रहन हम, सब वही के पीछे फूंक डारेन बाटे। कुछ नहीं बचा, आज के डेट में हम कंगाल होई गएन बाटे। काव कही अब तुमसे अब हम? इतना मेहनत करब, इतना मेहनत करब कि तुमसे काव बताई अब हम। जाओ, हमार शादी तय कराओ कहूँ, और जल्दी से जल्दी तय कराओ, तो उन्हें वका देख कहिया लागे कि हाँ, कल्लू हम्मे छोड़ कहिया खुश बाटे। जान पाई बाटे, जल्दी से जल्दी तय कराओ। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा, कमेंट करके बतावा जाओ। चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई, ओका प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग के नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।